हम ना काम करब अब झंखा अउरी झाड़ी मा, मजा करब ससुरारी मा ना। हम ना काम करब अब झंखा। ए जीजा, एक बात पूछी? हाँ, पूछा सड़ुआइन। तोरे लाज शरम लागत है कि ना जीजा? ससुरारी में एक महीना से परा है। तोहे सबके बाहर बुझात हुए का ससुरारी में परा है ते? वैसे तो लागत बाटे। मालूम है तो कमाई खियावत हूँ, बरधवन की ना जोतत त रहत हूँ। कवन काम करत ह जीजा तू? अरे सबेरे सोई के उठी थे, बाथरूमे जाई थे, बाथरूमे से फिर आई थे त हाथ गोड़ धोई थे, हाथ गोड़ धोए के बाद नहाई धोई थे, नहाई धोई के फिर खाना वाना खाई थे, खाना वाना खाए के बाद कतौ का बा हाउ खटियवा हमें धइ दे, कतौ हाउ भैंसिया हमें बांध दे, काम ना हौ? कुल त अपने काम करत हा, बतावा, अपने काम करत हा कि नाहीं कि हमार काम करत हा? खानवा हम खाई त हमरे पेटवा में जात है। तो ई बताओ, तोहरे घरे ई तोहार काम करत हई कि हम आपन काम करत हई? कुल आपन काम करते, हमार काम एक्को ना करत है। जब हम अपने घरे होइत तब उ काम करित, उ हमार काम होत। जीजा से कुल छोड़ा, कही जाते अपने घरे, तोरे इज्जत उज्जत ना बाटे। अरे तो मतलब इज्जत ना बाटे तो इतना तू बेइज्जत करबू हम्मे? और का जीजा, जा घरे अपने। तोहरे ऊपर का भरवा बाटे? तोहरी के यहाँ आई तो दुई कवर खात हई तो ओकर कमोत करत हई। जीजा तू कुछ ना करत है। अरे तो काहे ऐसन बोलत हऊ सड़ुआइन? अरे तई रुक या, नौकरी चाकरी हमार लग जाई त हम चला जाबे। तोहे भार परत बा, तोहार बाऊ माई कभो कहबे ना करतेन कि नहीं हमरे घरे से जा। और तू पता न कहाँ से आई या, तू हमें कहा तू दुनिया के सड़ुआइन बाटिन। कहिए जीजा, हैं? और जब खुश होई कहा दिन जीजा, मुस्कियाई के सरवा करेजा में छेद होइ जात है। सबकर जीजा कहे वाला करपत करतन, तू करत है? बतावा। कहू ना आवत, करपत ना करतब कही जात है। बताओ, करत है तू? का करी तब बतावा? का करे है हमरे खातिर? सबकर जीजा सबकरे खातिर सामान लेके आवत हैं, तू का लाए है हमरे खातिर बतावा? अरे तो तोहरी के यहाँ आई जवन कहा दा पैसा जाई लेके आई। सबकर जीजा अपने पैसा से लेके आवत हैं, साली के पैसा से ना लेके आवत हैं, समझा? त हम कमात हई का? हाँ, तब काहे सबकर देख के फुलरी तोरे मन में फूटत बा? बोली मारत हऊ। हाँ, का हम जैसन तू कहत है वैसे कहत है। या काम करत करत पसीना आई गल हमरे। हाँ। हाँ, दुनिया के सड़ुआइन है, मजे से एकदम चपक के बढ़िया जीजा जीजा कहि बतियावत हिन। एक तो हमार सड़ुआइन बाटी। जब देखा हप फुलाए रहत हिन। नाहीं तोरे दाँत फाड़ कैसे हँसी तोरे सामने। अरे तई कम से कम कहो प्यार से बोल देवल करा सड़ुआइन। प्यार वाला कमवा करा करा तब तुमसे बोलब। का करी? अच्छा तू ही बतावा। चला चला कुछ खियावा उआवा। पैसा ना बाटे। तब का? अपने माई के पेटीएम से निकाल लियो। हाँ, देख ले, इतना चालाक बनत है अपने आप के। अपने माई के पेटीएम से निकाल लियो तू। हाँ, कहीं ना लेके आया। अरे तो हमरे पैसा कहाँ, एक महीना से तोरी के यहाँ बाटी है, हैं? एक महीना से मान ला तू हमरे के यहाँ है, तू काव लेके आई कि हमें दिया है साली हला। अरे तो साली ई बतावा, जब हम कमाब तब न देब। तोहार बाप दिन भर हमें खटाई के मान ना आवत है, तो कहाँ से हम लियाई बतावा? तोरे चक्कर में देखा कितना गर्मी हमरे होत बा, बतावा। गर्मी हो तो बेना डोलाई का? वो तो ना कह सकता। अच्छा रुकिया, यहाँ तो कुछ है ना। सही है ना? हाँ। अब तू हमें घरे जाए बदे न कहबू ना? रोज कहब, एक दिन न कहब। कहीं जात है अब्बे, जाबे। अरे तो एकदम काहे पगलाए हो, कैसे डंडा कह दिए हो? अरे चला जाब ने। कहिया जाब, दिन उन पता बा कि नाय? तुम्हें तकलीफिया का बाटे? हमें लगत बा ना, अब कुछ हमें दाल में काला लगत हो। हमें लगत हो कि तू सोचत हू जीजा यहाँ से चला जाए, त हम मनमानी उड़ी। ई का बोलत है जीजा तू, बतावा? अरे तो कलरवा हमार छोड़ दे। ऐसन बोलत है ना, कलरवा ना कटइयो पे पकड़ लेब तोहरा। अरे, अरे, का उल्टा बोल दे हम? दीदी के बुलाई अब्बे? नहीं, नहीं, अपने दीदी के जिन बुलावा, अब मारी हमें चार लात। काली के मारे बाटे हमार, देखा तू करिया है टेढ़ भई पे। हमार चल, हम तो होई तो और तोहे खुनवाई दिए होई तो ही चढ़वाई के। तो ना लगन करे, तो तोर बाप का खाई पैदा कर रहे रे तन्ने के? तन्ने खाली जब देखा तब मरही, मरही, एकदम अधुआ करे रहत है। पगलेट कतौ के। ससुरारी में ना होई, तोरे सब। जा, जा अपने घरे, कुल छोड़ा। देख। दुनिया के जीजा जीजा हैं, हमार जीजा तो पिज्जा के बेकार हैं। का बताई सरवा कया, एक महीना होइ गया हमें ससुरारी आए, एक महीना सरवा बियर ना पिए, सरवा बड़ी तलब लाग बा। बड़ा मन कहत बा बियर पिए क, अब कहाँ से पाई पैसा? ओ, एक काम, ससुर जी की जेबवा से आज रतिया के जाके चुराई ली का? धरे रहत हन तो पैसा। हाँ, अब जुगाड़ लगाई। ए जीजा, एक काम कही। का हो, बैठा। एक काम कही, करबा हमार? बोला जहरा, जब तू आवा तू जहरा बोला तू, आज कैसे हमार याद आई है? बहुत, आज ज्यादा याद आवत रहा था ना, तभी। का? एक काम कही, करबा? बोला। जाए के बा ना तोहे केक आने, आज हम एक जने के बर्थडे में जाबे। केक? आज मेरे सहेली के बर्थडे हो ना, वही जाए के बा हमें। अच्छा। पैसा वैसा लेकिन हमरे ना बाटे, हम ना लियाई। काहे? अरे हमरे पैसा कहाँ बाटे? हम पैसा अच्छा रहा दे, ना बा, लेकिन हमरे पास बाटे। अच्छा, मतलब तू पैसा देत हऊ? हाँ। ठीक बा, जा, हम जाती तुरंत लइका आती, तू टेंशन जिन ले। जल्दी से आए, हमें लेट ना हो जाए। हाँ, हाँ, तू जा, तू जा, तू अपन काम करा, तैयार वैयार होवा, तब तक हम जाती लइका आवा। हाँ। हाँ, जा, जा, हम लइका आवत ही अब। यार राजा, 500, मुआ, मुआ, मुआ। केक लेइहैं, भतार काटो केक खइहैं। इन्हें खियाई हम सहेली और सहेला। आज काम चली बियर एंड चखना। अब लियाई बियर, आवा तुम्हें हम खियाई तो केक, केक खइहैं, मुँह देखे हैं। सजना है मुझे सजना के लिए। हमार जीजवो मरिया तो जल्दी से ना आवत बाटे, ना कहीं चलाई। सबकर जीजा हन फटाफट कौनो काम से देख तुरंते कहीं ना आवत हैं। इन छोट मोट काम ना कर पावत है ना भैये से। पता नहीं कहाँ हमार बापवा देख के रखे बाटे। तो हमार मेकअप तुरंते पसीने से देखा कुल बेकार हुई जात बाटे। यार राजा, आज तो बियर काम हो ये सड़ुआइन। तोहका का चाहिए? बर्थडे का केक। बर्थडे का केक तोहें लियाइब लड़िकन के ओसे। ले चलत ही राजा, आज इतना पियब, इतना पियब, इतना पियब, मार के सारे ढुल्ल होई सुतब। लेकिन हाँ, अब घरे पहुँचते मन तो पहिले आई यही चोंच लइके, कही, "जीजा, दे, दे, दे।" एके कतो चुराई दी। अरे, हरे कतो रस्ते में चुराई दी, जइया ओकरे बाद तब ओके कौनो बहाना मारब, फिर संझा का पियब सारे के। कहाँ धरी, कहाँ धरी, कहाँ धरी? हे हरे। अरे जीजा, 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 हमार केका कहाँ बाटे? हाँ? केका, केका? अरे, केका जिन पूछा। जल्दी दे, हमार कुल सहेली चली गई ना, मैं लेट होत है, दा जल्दी से। अरे, पहिले हमार बात सुना। हमार केका कहाँ बा? अरे, पहिले हमार बतिया सुन, सड़ुआइन। हम आवत रहे, तोहार केक लेहे रहे। हाँ। आई जान ल कि 2 किलो केक हम खरीदे रहे, इतना मस्त महकत रहा, इतना मस्त महकत रहा ना, ई जान ल कि लइ आतू तो तोहार नाव होइ जात। सब कहत कि नहीं, सन्यासी के सड़ुआइन आए रही है, नंबर 1 के केक लइके आए रही। लेकिन सर, तब दा केका कहाँ बा? सड़ुआइन का बताई, हम आवत रहे, वहीं सरवा नरक होइ गया, हमने चार मिला रहन, इतना गजब महकत रहा केका, इतना गजब महकत रहा, इतना गजब महकत रहा, इतना गजब महकत रहा, कुछ पूछा जिन। अब उन्ने सारे रुकेन, हमें कहा थे, "सन्यासी भैया रुका।" अब रुके के रुक गए हम। तो कहा थे, "भैया सुरती उरती खाबा?" हम सोचे फ्री में सुरती मिली है, तोहार बाऊ तो हमें एको रुपया देते ना सुरती फुर्ती खरीदे बदे। तो हम कहा कि भैया एक बीरा तुम्हें बना के खियाए देते और पूड़ियो तू ले जा। अब वह सोच के हम रुक गए। ओकरे बाद ने एक मिला हमार हथवा पकड़े सा ऐसा है, और ये ऐसे पकड़ खींचे, आय तोड़ देहेस। आ एक मिला हमार हे ढोकड़वा ऐसे पकड़े, ऐसे ढई दबा देहेस, जानू। ओकरे बाद हमार केका दुई मिला रहन, उन्ने छोड़ लेहन, छोड़ के केका कुल उहीं खाइ गएन। अब हम हथवा गोड़वा एकदम जोरत रहिए, चिल्लात रहिए कि हमार सड़ुआइनिया हमें मार नाई, हमार सड़ुआइनिया हमार टीप के मार नाई, लेकिन उन्ने एको नाई सुनेन। अब तोहे विश्वास न होए ने। हे देखा, हे देखा, हमरे गोड़े में या देखा घावो लग गा, पट्टी बनवाई का है। हम जानत रहे तू विश्वास न करबू। ऐसन करा, चला हम जात है, केहू के मजूरी धतूरी कइ के लियाइब, तोहे केक लिया के दे देब। जाए दा जीजा, जाए दा, आज हम ना जा, ओतकी होने दे देबे केक, जाना, ओतकी बर्थडे में हम केक देबे। समझा? अच्छा। जा तू आराम करा खाना पीना खाई के, अब हम खेते से आवत है, जाते घूमे खेते। हाँ, तो बर्थडे में न जाबू? नाही, ना जाबे। अच्छा। हाँ, जा। चला, सड़ुआइन रहे तोहरे की ना, चला कम से कम। जा खाई पी के सो, अबे हम आवत है खेते से। हम तो सोचे रहे तू हमें मरबू, तोहार केक ना लइका है। तोहरे इतना घाव लाग बा, हम तोहे मार सकी था? नहीं, चला, भगवान करे तोहरे की ना सड़ुआइन सबके दे। जा, ठीक बाटे। जा, खाई पी के दवाई ववाई सो, अबे हम आवत है खेते से। चला, ठीक बा, जा। हाँ। अबे आवत है ना? हाँ, जा, जा। जियो राजा सड़ुआइन। कितना मस्त चूतिया बनाए। अरे, तो कहा ला न, दिमाग रहे सन्यासी की नाई रहे। वैसे भी मेहरारून के, और खासकर सड़ुआइनिन के दिमाग कहाँ होत है? घुटना में। अरे, हमार बियरवा, चली न सारे कौनो वो निकाल लेइहैं। अरे रे राम। हाय रे हमार बियर, हाय रे हमार बियर, तोहई बदे त हम कई दिन से एकदम छटपटात रहे बियर। अरे हमार बियर, कैसन तूने आपस में लड़त है रे? लड़ जिन, दोनों मिले के पियब, पारी पारी से पियब। पहले तोके पी, अच्छा, तय कर। अरे तुमने लड़ जिन रे, तुमने लड़ जिन, तुमने दोनों मिला के पियब, अब पारी परवा पियब। ए, आई, रुकी, तोके ना पियब, एके पियब। काहे ई गुस्सात हो, अभी गुस्सात हो। अरे तो रुकी यार, तू ना दोनों जने के पियब, लेकिन हाँ, सिगरेटवा त लेबे ना करी रे, पैसा ना बचा बा सरवा एक्को। ससुर जी के खिसवा में से बीड़िए निकारी का है, लेकिन ससुर जी हइयो ना है, उ ससुर जी एवं धइक चलत हैं। अब का करी? चल यार, तोहने अब बस वैसे तोहने पिए, बाद में जब ससुर पैसा फैसा होई तब सिगरेट फिगरेट खरीदब। हाँ, रुकिए, तहूँ पी, तहूँ पी, दोनों मिला के साथ में खोलब। क्या? आय? तोहने कहा थे झगड़ा जिन करना? आय? इतने मेहनत से सड़ुआइन के चूतिया बनाए के लइका आए, तब तोहने लोगन आपस में लड़बे। किंग फिशर है तू सही ने, लड़ा जिन। बस, आँख मूना, एक जने आँख मूना, दूसर के पी ले, और तू आँख मूना, एने पी ले। हे। कौन रे? हट। हे जीजा। हट बे, मूड बनाओ। देहे रे पैसा के कान के तू लइके आए है या बियर? बियर ना, ई डिब्बा बियर के। नहीं, कहीं दिखावा। अरे नहीं, तोहे ना देखब, तू लड़की हो, लड़की के से डब्बा सब्बा ना देखे के। ई लइ जात रहे कबाड़े में बेच के काता खाए। हमरे पैसा कुल तू गया ही है लइके आया है। अरे कहा थे बियर के डब्बा वहीं फेंका रहा कबाड़े में, बेच के काता लेबे। एमा बियर ना हो, ई पैक ना हो। अच्छा जीजा, कुल छोड़ा, खे बात पूछी। का? तनी समूह पिया आज। हैं? कैसन लागत है? पीबू? हाँ। बड़ा टाप लागत सड़ुआइन। एक बार पीबू ना, हाँ। ओकरे बाद स्वर्ग में उड़बू, स्वर्ग में। स्वर्ग में? हाँ, पिए कोई ने। हाँ। लेकिन सुना, हाँ। रात में जब सुते लागू ना, हाँ। तब पीऊ और पी के सुत के अंदर से दरवाजा बंद कइलू। उ काहे? नहीं, स्वर्ग में उड़ जाबू तब। सबेरे हम लातो खाब तब। जानू, अकेले जाइके पीऊ, कौनो मनई उनई के लगे जिन बैठू ले। लेकिन सड़ुआइन, एक ना पिया देखा, इतना निक लागत, तू रोज रोज पैसा मार लइके अइबू, हमें देबू, तब रोज लियाई, तुम्हें पियाई। एके ना सड़ुआइन, राती में खाना उना खाए के बाद एकदम बाकायदा सुते जब जाऊ तब, जे खाई के चुम मार के आराम से सोइयो, आराम से राती में ना स्वर्ग में टहरबू। समझू? हाँ, तई हम अपन पी ले अब, हैं? पी ले। भगा आई थी ससुरी की, गए। अब मजा आए, अब बिहान से रोज पियाए हमें। अरे, बियर उयर पियस का? अरे राम राम, ये तो ही पी लेस, उलट गए। अब उठाए के ले जात, कुल सारे देखिए तो कुछ गलत समझिए। और ससुरी तो हमार कानी हो, अब्बे हमें लागी काड़े, ऐसे बढ़िया हे भगवान। अब हम ससुरार फसुरार छोड़ब, और आजू के बाद हम कबो ससुरारी नहीं आइब। आ नहीं ने, एक तो वैसे सारे कौनो हमारे एको पैसा गिनती ना करते, जानी एक सड़ुआइनी हम बियर पिया देते, इन्ने सारे काव काव सोचे लगिहैं और सोच सोच हमार मार के हथवा गोड़वा तोड़ देइहैं। हे भगवान, बस।